हे भगवान, हे प्रभु, कस लड़िका हम्मे दइ दियो है, जवन एक बात हमार नहीं सुनत। अबहीं सोवत है, 10 बजत है, अबहीं ये सोवत है। कहन ना सुबेरे तनी जल्दी उठ जाए, कुछ काम है, लेकिन ना, अबहीं सोवत है। अरे अब उठबो कि सोते रहबो? अरे उठी जाओ, हाय जीव जहान, ई चला गया। अम्मा, का दिन भर परेशान किया रहती हो, हैं? मतलब सुकून से 2 मिनट सोवे के ना कहो कि तुरंत, अरे राम, हे भगवान, अबहीं तक सोत है, जीव परान है कि नहीं? अतना बेंग ना मारा करो, नहीं तो कोनो दिन सही सुन लेहैं भगवान तोहार। नहीं सो देखा जाती हो, उठी थे, लियो, लियो, उठ गए, बताओ कौन काम है? हाँ, साहेब उठी गए। तब जब साहेब उठिन गयो है, तो एक काम करो, उठाओ हंसुआ और चला जाओ हुआँ से, का ना है, घास काट लो खेते से, ठीक है, गाय उपास करती। का अम्मा, बप्पा रहा है यार। जैसे तोहार पता रहत है कि तू का करते हो, कहाँ हो, का करते हो, वैसे उन्हों पता बाटे। वो सुबह सुबह उठे है, चाय लिहिन है और का ना है, वही दुई रोटी बोरी के खाइन है, ओकरे बाद चला गई मामिला पियरे। अब तब से दिखाई नहीं पड़े कि चले जाई घरहूँ देखी का हुआ था, चौवा चांगुर का करते, का हुआ जाता है, उन्हें कोनो फर्क पड़ता है? अरे यार, अब तू आत्मकथा ना सुनाओ, जाई थे। बस बप्पा बोले पाई जाओ, बस। बड़ा नीक नहीं है तोहार बप्पा, यही से बप्पा के उलियत हो, हरदम बप्पा कोरी रहो। कुछ मांगे को होता है तो आवत है तुरंत, "हे अम्मा, एका दे दो, हे अम्मा, ओका दे दो।" अपने बप्पा से मांगे वास्ते दिखाई ना पड़े हमरे लगे। अरे सियाओ ना अम्मा, चला जाई थे। जाबो ना तो का करबो? खाली बैठ के खाबे करबो, खाली खाओ बैठ के। अरे अम्मा, अबहीं दतविनियो नहीं किए हो, तू का जो खाओ खाली मोबाइल छो तो तू का अथी हुई, खाओ मोबाइल। अरे मोबाइलियो खावा जात है? मने चाहे हम खाई ना खाई, कुल चीज हम खाते रही थे। तोहरे निगाह में यत्ते चीज रहत है कि खाली खाते हैं। अरे नहीं, तू खात कहाँ हो? तू तो फूल पी के रहत हो, हवा पी के जियत हो, कहाँ खाते हो? हमार भैया खाते नहीं है, हमार भैया बिना खाए रहत है। जाई अम्मा, दतुइनिया कइली कि वैसे चला जाई? जाओ भैया, दतुइनिया कइ लियो, खाना पानी खाइ लियो, चाय पानी पी लियो, तो वही लगे जाओ, अब का वहीं जाबो। अरे नहीं भैया, तू खाना कहाँ खात हो? तू तो हवा पियत हो, फूल सूंघ के जियत हो, तुम्हें खाना काम तो लगता नहीं, तू खात पियत है ये नहीं हो कुछ। तो का करिए गए वहीं, गए घर के खर्चा चलावत ही, और तू घर के खर्चा बढ़ावत हो, तू खर्चा नहीं चलावते हो ना, तोहार पप्पा चलावत है, जाए मामिला खाली पिया करते हैं, तुम्हें जब बोलते तब। अरे यार, हम जाई है काट के लेबे घास, तब मंजन दतुइन करबे, नहीं तो ना करबे, खुश? ए दखिनहा, दखिनहा, कहाँ ही हो? लियो, ये आई गई। कुछ घटा रहा हुई, सुबह सुबह तब आई गई, नहीं ना उठी। का हो अम्मा, सबका एहमे ना कहा करो, अब आई नहीं तो उन्हें बुलाओ और हम जाई घसिया काट देई। का दखिनहा, कुछ रिसियान हो का आज? लड़कों को बड़ा बड़ा बरसी बाटियो। का करी, एकदम भूज के धई दिहा बाटे। बताओ, ई जौन अभी सोत बाटे और तो एमे घास नहीं रहा, वो काल बरसे लाग रहा तो काट के नहीं लाई पाए रहे, तो हम कहन कि तू ही उठ के जाओ काटे ला, उहे नहीं है कहूँ गा बाटे, तो इन्हें नहीं उठ के जाए चाही, वही खातिर इतना देर से बती रगड़ किहा रहे, जाए नौवे नहीं लियत रहे। अरे जाए दियो, लेकिन हाँ तुहूँ हो लड़िका हुए सोई गए, ठंड मौसम पाए है, अपन सोई गए तो सोई गए। हाँ, वो सब तो ठीक है। बताओ, कौनो काम रहा का आज जो नहीं आयो? हाँ, आन तो रहा काम ऐसे, कुछ काम रहा तुमसे, तो हम कहा जाए मिल ली तनी भर। बताओ कौन काम है, बताओ। अरे वो हमें तो घी नहीं खरवा रहा, आ वो मांगत है, कहत है कि का ना है, ते में लगाए दियो रोटिया महिया, तो हम कहन जाई तुहीं से ले आई, तो एक गिलास नहीं में उधार दे देतू तो बढ़िया रहा। खरे वरे हमहूँ नहीं है, लेकिन अब ले लियो, थोड़े लगाए भरे लिहा जाओ, गिलास उलास भर कहाँ दे पइबे। जानते ही हो, गाय जब खाए पिए के पौते नहीं तो दूधवे ज्यादा नहीं दियत ही हमरे। तब ना दियो एक गिलास, लाओ थोड़े दे दियो, लेकिन एक बात जान लियो दखिनहा, हम तोहार लौटा देबे, चाहे जितना देबो, चाहे तनी भर देबो, चाहे ढेर के देबो, हम लाइक they जाब, जैसे खरीद तैसे तुम्हें लाइक they जाबे। अरे नहीं, अब का लाइक they जाबो, जो हम उतना नाप तौल के देते नहीं हन, वैसे दीत है, ले जाओ, लगाओ दुई जुआ, अपन ओकरे बाद खरे वरे लिहो, होई जाई, अब का लेके अइबो दिए उतना तनी भर। हाँ, लाओ तब दे दियो। अब हे दखिनहा, वो खेते कोरी चलबो तनी भर। हाँ, चले तो रहबे की खेत बारी ते में देखे कहिया, लेकिन अब का बताई, अभी एक जने खाए नहीं है, अब आ जाइए खाए पिए, तो कहिया लियो निकल गई घूमे सुबेरे सुबेरे। तहाँ तो बढ़िया है, चाहे जहाँ जाओ, तोरे वो नहीं रोकते, कोई कहाँ गयू, कहाँ हयू, कौनो मतलब नहीं रखते। हमरे ये है, अगर एक मेर ना देखिए, तो सोचिहैं कहाँ चली गई, जुड़ते शक कवे करिहैं। अब बहिनी, हमरे तो ये का कुल का खातिर बड़ा नीक बाटे, ना कहियो शक करे, ना कुछू, चाहे जहाँ रहो, चाहे जैसे बोलो बतुआओ, कौनो फर्क नहीं रहा तुम्हें। दुई गोर खाई लिए थे बहिनी, और निकल जाते अपने काम में धामे पहिया। तू दिन भर चाहे जहाँ रहो, उन्हें कौनो मतलब नहीं कि का करत हो। अरे हाँ, आपन आपन किस्मत। तहार बहिनी नीक है, हमार नाई नीक है, तब का करी? अब जौन है तौन है, का करी? अरे बहिनी, तहार किस्मत काहे खराब है? इतना नीक के घर बर पाई हू, और का चाहिए? इतना नीक तो हयू रानी अस, और का लेबे रही? अब पता नहीं शक करते कि नहीं, अब दही में बोल डांट दियत होइहैं, कहूँ रहत होबू, तो अपन मानत मोहात है, वो सोचत है हम रही तो हमरे सामने में रहो, तब ना देखाई पड़त होबू, तो अपन बोल दियत है, उ शक ना हुए, उ तो मुआ हुए, मोहात है तुमका। अरे ललका, तू नीक पाई हू तो ऐसे कहबे करबू। हाँ, अब नीक है ये है, काउ बताई, हम जौन मिला है तौन सही न है। लाओ, हमें घिया दे दियो, हम जाई, नहीं तो बे रिसइहैं, कहिहैं खाए बैठा रहन, कहाँ चली गई। हाँ, चलो दे दी तुहन, तोहन देर होत होई, लेके जाओ अपन दियो खाए वाए।